अरे बाप रे बाप। बाप रे। अरे बाप रे बाप, भगवती गाड़ू ना के। इतनी महंगाई में खर्चा कहाँ चले? उ तो सही है। घर ही परा ही, कतौ जौन है, कतौ ठिकातौ ना है ना, कहाँ जाई, कहाँ आई? कोनो जुगाड़ बताओ पैसा कमाए के। का बताई यार, हमरो कुछ समझ में ना आवत बा। आ देखा। का भवा? न जानी कहाँ से फोन आई यार। अरे देखा यार, का पता। अरे हाँ। लॉटरी लौट गया यार, का हाँ, पता। अंबानी दे देई ना। अरे का पता, देखा केकर है। अंबानी हुआँ बांटत हन, क्या वाला ले जा भैया के 2-2 लाख। अरे तो पहले देखबे केकर है। अरे के कंपनी वाला कौनो है। हेलो। हेलो, आप आशीष कुमार वर्मा बोल रहे हैं? हाँ भैया, आशीष बोलत ही। हाँ, हाँ। कैसे तोका हमार नाम पता चली? अरे, आपका ये नंबर जो है, आपका नंबर जो है लकी ड्रा में निकला है। अच्छा? हाँ, हाँ, 10 लोग का नंबर लकी ड्रा में निकला है। अच्छा। हाँ, तो हम जो है बोल रहे हैं वोडाफोन कंपनी से। वोडाफोन कंपनी से? कर्मचारी बोल रहे हैं, नंबर लकी ड्रा निकला है। अच्छा। 10 लोगों का निकाला गया है। मेरा भी है? हाँ, हाँ, उसमें से एक आप आशीष कुमार वर्मा, आप ही का नाम है? हाँ, हाँ, अरे मेरा नाम आशीष है, मेरा ही नाम। अच्छा, अच्छा, तो हमारी बात ध्यान से सुनिए। हाँ, हाँ, सुनाइए। देखिए, आपका नंबर पे 2 लाख रुपए मिलेगा। 2 लाख? हाँ, हाँ, पहले बात सुनिए। हाँ, हाँ। तो ये बताइए सर, हम कहाँ पर आएँ जो आप हमसे संपर्क कर सकते हैं? अरे, हम घर पर ही हैं, अभी चले आइए। हमारा घर पड़ता है ग्राम भरोखन, पोस्ट फतेहपुर, जिला प्रतापगढ़। अरे, घर हम सब जानते हैं, नंबर से सारा पता लग गया है, लेकिन ये बताइए, आप इस समय हैं कहाँ पर? घर पर हैं कि शहर पर हैं? अरे, घर पर हैं, घर पर। अच्छा, अच्छा, अच्छा। घर पर हैं, बड़े बेरोजगार हैं, जल्दी आइए, जल्दी आइए आप। अच्छा, ये बताइए सर। हाँ। तो क्या बोलते हैं, आपका अकाउंट है ना? अरे, अकाउंट भी है, खाता भी है, सब। ठीक है, हम आ रहे हैं तो वहीं पर सारा प्रोसेस बताएंगे। ठीक है, आइए, आइए, जल्दी आइए, जल्दी। ठीक है, और गाँव वालों को दो चार छह लोग को बता दीजिए। अरे, हम पूरे गाँव को बता देंगे, दो चार छह लोग क्या? ठीक, ठीक, ठीक sir. Okay sir, okay, okay, धन्यवाद। धन्यवाद सर, धन्यवाद। धन्यवाद। चाची, ए चाचा। अरे नमस्ते चाची। नमस्ते, नमस्ते। अरे गाँव में साहब आवत हैं। का करी आवत है? अरे पैसा मिले। पैसा मिले सबका। सबको खाता तैयार के राजा अपन अपन। कहत ही बहुत देहे यहाँ की। अरे देइहें, देइहें, हमार तो लॉटरी लगे बाटे। साहेब आवत है ना, कहले कि पूरा गाँव वाला के बता रहा, सबके लॉटरी लागे। कुछ नहीं बनत बा, ढेर जन आवत हैं, ऐसे कह चला जात हैं। अरे तो किस्मत, अभी किस्मत बात है। किस्मत के बात है, मार दई देत है की। अरे दे देही, वो कोनो छोटा मोटा साहब ना हो, बहुत बड़ा साहब है। अरे साहब के देख लेई। हाँ, ठीक है, हाँ, तू सब तैयार रहू, अपन अपन खाता, आधार card, pan card, ration card, सब कुछ लेके घरे रह जा। सब कुछ तैयार रह जा। चल के चल, हाँ, चल आगे बताइए। साहेब के देख ले, मार गाय गोरुआ टहरत हैं, डोलत हैं, कौनो उहै नहीं। मारपीट के खेदत हैं, हाँ, मारपीट के खदेरत हैं, बड़े साहेब बनाए हैं, कौनो रोजियार देता ही नहीं है। गोरु बरधा के। गोरु बरधा के। अरे सुना। हमार बात सुने। हाँ। हम जात है बैंक। अरे बैंक जिन जा। पैसा निकाल। अरे, अरे पैसा जिन निकाला, बैंक आवत बा। अरे काका गिर पर गया तू। हाँ, अरे, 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 अरे सुनो बतिया हमार। बतिया सुन ले। अरे बैंक घरे आवत तो का जरूरत है बैंक जाए क्या? बैंक आवत बा। अरे हाँ, साहेब आवत है ना, अपन राशन कार्ड, आधार कार्ड, पैन कार्ड, हाँ, फोटो कॉपी, बैंक पासबुक तैयार रखा। हाँ, पैसा मिले कैश, कैश बोनस। तो हमका पिए के मिले। हाँ, अरे दिनों रात पिया। पिए के मिले। हाँ, दिन रात। हाँ। साहेब 1 बजे आवत हैं, बुलाए बाटी। बस, हाँ, हमारे घरे वही बागी में चला आया। ठीक है, हाँ, पूरा गाँव वाले। हाँ, ठीक है, हम चलते, तू, हाँ, चला, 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 बल्ले, बल्ले, बल्ले। आओ साहब, आओ, आओ साहेब, आओ। आओ साहब, बैठो, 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 बैठो। बैठो साहब, बैठो, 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 साहब, बैठो, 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 बैठो। अरे ये काकी, ये काका। अरे ये बड़ा गलदा वलदा लाग बा, लाग। अरे ये अम्मा। साहब, बड़ा गलदा लाग बा। अरे, पोछा दिन, पोछा दिन, पोछा दिन। अरे साहब आए यहाँ, ये गाँव वाले। अरे अब जाओ। देखी तोरे साहब के चेहरवा कैसे बात है। अरे साहब आए यहाँ। बात है। अरे, साहब बनाया। अरे बड़ा साहेब हैं, ये लॉटरी लगावत हैं सबका। पहले, और कह दिए पहले साहब, चारों ओर चमकाई दिए। अरे ये साहब सबके खाता में पैसा भेजी हैं। ये साहब बहुत नीक है साहब, आपको सलाह दे। हाँ, हाँ, हमार पैसवा। अरे देत ही यार, रुक बे। साहब, हमार पैसा चाहिए। लावे दे, हम उसका कुछ समझौता तो ऐसे खड़ा रहो। दे पैसा। हाँ, पैसा कौड़ी दे, साहब बनाया था। अब ये साहब का पावर देख जाए। ई बतावत ही। हाँ। चाची हो देखा, सुना जाए काका होगा, सब हाँ, हाँ भैया, हाँ, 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 चाहे। इनका नंबर, जौन मोबाइल नंबर होता है, इनका नंबर लकी ड्रा में अरे काकी, हमार लकी ड्रा है, हमार लॉटरी लगा है 10 लाख रुपये के। साहब, लावा हमार पैसा। हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा। ले ले, ले ले, ले ले। ए, साहब, हमको कुछ मिले आए हो पैसा? सबका रोजगार सबको मिलेगा। 10 लाख से कम जिन दे हम। हाँ, हाँ, सब मिलेगा। रोजगार सबको मिलेगा। हाँ, हाँ। 1 लाख, 2 लाख रुपया दे। एक काम करें। हाँ, हाँ, साहब। हाँ, बोलो, बोलो, बोलो। ठीक है का? लावा, लावा, लावा। लावा, पैसा जानो। लॉटरी लगी। अरे तो यार, रूल कहे रहे ना, आधार कार्ड और पैन कार्ड ना। अच्छा, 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 अच्छा। अरे यार, बैठा। जा लेके आवा। बैठा, चलो, मायूसी जान। जा लेके आवा। जाते आधार कार्ड, पैन कार्ड लेके आवा। जा लेके आवा। अरे, ये कहे रहे साहब, आज बता रहे हैं कि पैसा आएगा, सब ऐसे चला। चला चला जा, हम देते नहीं, क्यों नहीं देते कुछ? कुछ नहीं। नहीं, चाची श्री मिलेगा पैसा, आप सबको मिलेगा, लेकिन उसके लिए आपको खाता नंबर तो देना पड़ेगा। अरे, यहाँ पैन कार्ड, पैन कार्ड नहीं लगेगा, खाता नंबर दीजिए और उसके बाद अपना मोबाइल नंबर। अच्छा। हाँ, उसमें ओटीपी आएगा। हाँ, तो उसके बाद वही बताना पड़ेगा और उसके बाद आपके खाते में तुरंत पैसा चला जाएगा। ओटीपी का हुआ है महाराज? अरे, क्या बताया नहीं यार? आप टाइम में देखा था। बता दो, हम क्या बताएं आपको? कॉपी किताब लेके खड़ा है। अरे, क्या बताएं? बता ना सकता है। Mobile number. हाँ। मोबाइल लेने है भैया? हाँ, हाँ, साहब, ले, लेने। हम मोबाइल ये चार्ज पे लगा दिए। हे बिट्टी, हमारा मोबाइल दे दो, दे दो। देखा? मोबाइल नंबर। देखा, मोबाइल नंबर, यही ओटीपी आए। अच्छा। हम फोन करब, यही ओटीपी आए, वही ओटीपी बताई दे, हाँ, तोरे खाता में बैलेंस चला जाए। अबे हम सबके जवान है, कल गया था। अच्छा, ए, का सुना? हाँ। मोबाइलिया में गाय आए? गाय आए मोबाइलिया में? अरे, ओटीपी आए, ओटीपी। ओटीपी? हाँ। जो मुँह में लगाई जा रहा है। अरे, ओटीपी आए? हाँ। हाँ। खाता में ओटीपी आए, तुरंत दे पड़े। अच्छा, हाँ। अच्छा। हाँ। तू हमका देबा है? हाँ, हाँ, हाँ। तो मोबाइल में पैसवा आ जाए? हाँ, हाँ, आ जाए। आपके खाते में पैसा चला जाएगा। तो कैसे निकले साहेब? अरे, तो अंगूठा ना लागे यार, अंगूठा लग जाए, निकलवा लिया चाहे। बतावा, यो परेशानी है के बा, भैया। अभी हम दे रहे हैं 200-200, 300-300 रुपए। हाँ। उसके बाद जब आपका नंबर वेरीफाई हो जाएगा, तो आपका ओटीपी आएगा, वो बता देना। आपके खाते में पैसा, खाते में कम से कम नहीं, 20,000 से कम नहीं होना चाहिए। अगर जिसके खाते में 20,000 से कम रहेगा, तो उसके बाद जो है, नहीं मिलेगा। ठीक है? हमरे खाता में 1 लाख रुपये पूरे बा। तो आपको एकदम 1 लाख है ना? हाँ, हाँ। 1 लाख, 2 लाख मिलेगा। वाह, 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 आपके चाची कितना है? हमरे खाता में भैया बाटे 30। 30,000? आपके? हमरे खाता में 40,000। 40,000। तो ठीक है, सही समझाए है। हाँ, सही से, एकदम समझाए सही से। तो आपको खतम हुए ना कुछ? हाँ, बा भाई, 60-70 हजार। तब ठीक है। जे गा हैं आधार कार्ड वाले, ये उनके खतवा में? अरे, तो उनके कम तो 2 लाख रुपये भेजे रहा है। भेजे ना, यही यार, लइके आ, यही देबे यार। अच्छा, अच्छा, तब गा हैं तो लइके आवत है। अच्छा, ओनही जगह है ना, हाँ, नंबर, हाँ। सबको लिख के हमरे के व्हाट्सएप कर दिया। ठीक बा, ठीक ना? बा, ठीक है। व्हाट्सएप कर दिया है, और ओकरे बाद, व्हाट्सएप करे के बाद जब ओटीपी आए तो आप बताई देंगे। तो कैसे जानब हम साहेब? अरे यार, अब हम कैसे जानब कब आए, कब ना? आपको नहीं होगा आए के। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, हम बताओ, हम बताओ। ठीक, ठीक, ठीक है। ठीक है सर, ठीक। जब लखत तभी बताओ क्या? हाँ, तो ठीक है। ना, बता देना, ठीक है? ठीक है, अपना मोबाइल पकड़ो। अभी कम से कम नहीं, 300-300 रुपये दे रहे हैं, 300-300, 400-400 रुपये, ठीक है? और उसके बाद कल आपके खाते में कितने बोले थे? 40,000। 40,000। हाँ। 40 मतलब उनको 80,000 हो गया, ना? इनका 30,000। 30 दूना 60,000 हो गया। इनका 1 लाख। सरकार मुआवजा दे रही है। हाँ। चलो, ना? देखो, कहिए वो मिले। मिलेगा, मिलेगा। अरे यार देखो, अरे तुसे यार पढ़ा लिखा है, तुसे ना बता, दिखाई पावत है, हाँ? ये सब गवर्नमेंट सरकार जवन आज है बा। हाँ, देत बा। देखत है? हाँ भाई। हाँ, हाँ, यहाँ के नाते। बहुत अच्छा है। हाँ, हाँ। कब तक आए साहेब रुपये वही? मोबाइलिया वेरीफाई के होए त ईमान ओटीपी आए, वही बताई दे, तुरंत आ जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, फालतू हल्ला जिन मचाया, हर गाँव गाँव में हल्ला जिन मचाया, यही गाँव के जवन आए। हाँ, हमारे गाँव। हाँ, हाँ, तोरे गाँव। ठीक है? हमारे नाम लिख रहे, भगवती जी नाम है हमारे। अरे, यह सब लिख के लेके आई हैं, हमका हमरे के व्हाट्सएप कर दे। सबके दे दे लिख के ना, ना मुआ। हाँ, भगवती जी नाम है। ठीक बा, ठीक है। ना मिले ना तो ये मुंगरी खदेर खदेर मारब दुआरे। नहीं, मिले, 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 मिले चाची, काहे टेंशन लेते हैं? अब की ना मिले ना, केहू हमारे सब दुआरे देखाए जिन परे। का भाव केहू आ रहे हैं का? बहुत जने आवत जात हन, कहियो 1 लाख मिले, कतौ 2 लाख मिले, ऐसे बतावत हन। कुछ आवत पैसा लेके चला जात, का पैसा दे? हाँ, 500, 600 रुपया लेके का चलावे का कागज निकाल। देखा। तो बांध के मार गया उनका। के रहन है? अरे, एक जने आए रहन है। तो यार, हम तो पैसे दे के जाते हैं, हम लेके कहाँ जाते ही? हाँ, दे के जाते हैं। तब और केउ दे गया है? नहीं, दे के नहीं गए हम। हम ओरिजिनल है, दूसरे लोकल फोकल दे दे, पता नहीं कैसे, हम तो पैसे दे जाते ही ना। कहाँ से तहसील में लागू लागा, तहसील में जमा हो पैसवा। अरे, वो सब फराड वाले रहा होंगे। ले जाए, खा पी हाँ, खा पी, तुझे पैसे दे, मैंने दे दिया। अरे, अब की दिखाई जाए पैसा ले लेवा करा ना। हम दे जाता ही तो मतलब भरोसा करा। हाँ, भरोसा कर, हाँ। दे जाता ही का दिन तो भरोसा करा जाबे, तबे दे जाता ही। अबे दे देता ही। चला, और ओकरे बाद भरोसा करा। हाँ। आ ना मिले ना तो भरोसा गड़बड़ाऊ। ना मिले, ई केतना खाली पैसे देता ही। सरकार दे रहन का तो थोड़ा थोड़ा दे दिया, तब उनके से भरोसा होए, हम कहे ठीक है ना, ला। साहब, अकेले पूरा ऐसे गिन, अरे, गिन के ना आई। नहीं, देखी कितना। नहीं, नहीं, अब भेजब, और ओकरे बाद आप सबका ड्यूटी जवन है, चाची, ड्यूटी जब हम बताओ जहाँ करे के रहे, अच्छा। हाँ, वहीं काम करे के रहे, खेते वेते में, जैसे खेत भा, तब तक सरकारी, तो वहाँ काम उम लागे, तो वहाँ आप सबको जाए के पड़े, थोड़ा दिखावे के पड़े, ना? ठीक है, चला जा, जाबा ना? हाँ, का चाही? अच्छा साहेब, वहाँ कामो करे के पड़े? अबे नाई। हाँ। अबे सरकार के मंडी बने। अच्छा, वही में आप सबके साग सब्जी खेते बारे में करिए, तो वही में आप सबको मतलब। अच्छा, सरकार के वहाँ भिंडी बने। अरे यार। अरे मंडी बने, मंडी। मंडी? हाँ, हाँ। कहीं भिंडी बने। हाँ, हाँ, मंडी बने। लिखे, लिखे, लिखे। समझाए नहीं पहुँचा क्या? समझाए सब। चले, पता है। ठीक है, साहब, जाता है। हाँ, हाँ, जाता ही। कहीं पैसवा ध्यान दे उनका। ठीक बा, साहेब, देबै। साहेब, हाँ। कहीं पैसवा ध्यान दे। हाँ, हाँ, ध्यान दे। चल, सही जा। पैसे चला, चला, पैसा ध्यान दे। ठीक है। नमस्कार, साहब। नमस्कार, नमस्कार। अरे साहेब कहाँ चला गए? साहेब तो गए। साहेब गए? हाँ। हमार पैसवा? यही में थोड़ थाड़ देहेन है। थोड़ थाड़ देहे हैं भैया। मतलब सबके देहेन? हाँ, सबके देहेन। अरे तो हमार 2 लाख रुपये लाटरी लग रही ना। अरे तो कहे नहीं, बाद में ले जाई। बाद में? हाँ, यही में दीन है। कितना देहेन? यही में देख ले कितना दीन है। अरे अब की यही है तो अब यही है। अच्छा, अब की यही है? हाँ, हाँ, हाँ। भैया। चला, फोन नंबर बा हमरा लगा। हाँ, हाँ, एक कहे ना, सबके व्हाट्सएप कर दे ही नंबरवा। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है, तो भैया, अपन अपन नंबर दे जा, माई बहन काका, सबके नंबर व्हाट्सएप कर देते ही, और खातो नंबर दे जाया। अभी तक ओटीपी आए ना आए, क्या बताई, गाँव वाले सब खाता, सब कुछ नंबर लगाए रहे बाटी, लेकिन अभी तक हमार ना आई आए। अरे पहले हमार आवे, हमार तो पैसो मिले हमका। का भो भैया, का भो? अरे पहले बैठे, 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 बैठे। का भो बताइए, बैठा। अच्छा बताओ, तहार ओटीपी आई? हाँ, हमार आए रहा। आ गई? हाँ, हमार आइ गए रहा। अभी तक हमार ना आई है यार। पता न काहे के। अच्छा, आइ गया, का कहन, का कहन, पैसो मिली? कहन अबे 3:30 बजे भेज देबै। अच्छा, 3 बजे ले? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। यार, अभी तक हमार ना आई यार। या, फोन आई यार। अरे देखा, देख, का पता साहेबे करे हुए यार। वो नहीं, कहाँ पे के है? हाँ, हाँ, देखा, देखा, देखा। हेलो साहेब। हेलो। हाँ, हाँ साहेब, अरे आशीष बोलते हैं साहेब, आशीष। अरे जेकर 1,90,000 रुपयो बाकी आए। ओ, अच्छा, हाँ, तो सब गाँव वाले का तो ओटीपी आ गया था, तुम्हारा नहीं आया, इसीलिए मैं भी परेशान हूँ। क्या बात है, ओटीपी नहीं आ रहा है आपका? अरे सर, वो तो आप बताएंगे ना, हम कब से लग रहे हैं ओटीपी आए। अच्छा। अरे साहब, जल्दी से ओटीपी भेजा, अब पैसो भेजा हमारे 1,90,000। अच्छा, रुको, रुको, देख रहा हूँ। हाँ, ठीक है साहब, हाँ, सेंड कर रहा हूँ मैसेज, ओटीपी आए तो बताना। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक, ओके, ओके। ठीक है, ठीक है। हाँ, कॉल काटो तभी आएगा ना। अब आवत है ओटीपी, अब पैसा आवत है हमारे अकाउंट में। उहे तो कहे नेटवर्क ना आ रहा, फंस गया रहा। अच्छा। नेटवर्क पकड़े समय तुरंत आई गया। आ गया, आ गया, आ गया। ए, इसका फोन कर, फोन कर। हेलो। हेलो। हाँ साहेब, ओटीपी लिखे। अरे, आप कौन बोल रहे हैं? अरे, जौन हम जेकर 1,80,000 रुपया बाकी रही है। ओ, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, नहीं, सतवा हाँ, हाँ, तो ओटीपी बोलो, बोलो, बोलो ना। 26। 26। 26। 17। 17। 17। 09। 09। 09। ठीक, ठीक, ठीक। तो चलो ठीक है, 3:30 बजे इनका भी आ जाएगा पेमेंट। चलो ठीक है। ठीक है, ठीक। अरे यार। का भो भैया? हमार 80,000 रुपये रहे, वो कहाँ गई? अरे देखा होए। ओटीपी बतावते मान हमार पैसे गायब हो गई। पैसे बताओ तो। का भो, फोनो ना लागत बा का? अरे फोनो ना लागत बा, अब लागत रही है। देखा। जब से हमारा पैसा कटा तब से लगता ही ना है ना। अपने लगावा। देखा तही, देखा। अरे यार, भैया यार, हमरो तो कट गई यार। पैसो कट गई? हाँ यार। अच्छा, फोन लगा, फोन लगा, लागत बा। स्विच ऑफ बतावत है यार, चला गौना में बताइए ना, गौना वाले चला जाए सब पैसा। अरे गौना में जिन बतावा, गौना में जिन बतावा, आवा चली देखी गौना वाले पैसा आए बा कि नाहीं, लेकिन बताया जे नाहीं मरबो करी गाँव वाले। चला, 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 चला। काका, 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 का भैया, का अरे भैया? पैसा आए तोरे का में? कहाँ पैसा आए? बताओ दाई, देखा आधार कार्ड, पैन कार्ड, TV ले है, कितना पैसा आए, सब कट के पैसे भाई हमार। पैसे कट गया? हाँ, तब हमका गाँव देश वही के तू जब आया, तू सब ले आओ, हम हाँ? जीबी लगाए, लगाओ हो के, वो पैसा कट के कुल हम आया है, जो हमका चूतिया बनाओ गाँव वाले। तो हाँ, सब भला करे लेके। रुका तो बताई तो काम आवत है। अरे चाची नमस्ते। नमस्ते। अरे चाची पैसवा आई? कहाँ आई? का भवा? का जानी का बताई दे, हम कट गए। कहाँ आई पैसा? वह कर्जा का आई यहाँ ले। पैसे कट गया? हाँ। अरे बाप रे बाप। बाप रे। अरे बाप रे बाप, भगवती गाड़ू ना के। हमार पैसा कट गए खाता में से। बहुत पैसा वाला आए रहेन, साहेब बना रहेन, साहेब बना रहेन। देखत हा साहेब सुबह आए के हमारा पैसा काट दिए। आवा। कहाँ से देई पैसे? बताओ, ये काट दिए, कहाँ से देई? बहुत पैसा कर्जा काढ़ है, ये है। चला जा, बताइए सही। जय फेरा आए, तय फेरा, ऐसे बहाना बताए। हाँ, बहाना करबै करत, जब हमका मिलता ही ना है ना, तो और का करब? और जौन धरे रहे खाता, वो गायब होइ गया। का काढ़ी? आई के हैं, कहिए, "अरे साहेब आवत हैं, साहेब आवत हैं।" अपना त अपना गायब होइ, वही हाथ से सबके गायब कर दिए। सबके खाता से रुपये गायब होइ गए। आई रहे नहीं है, कहाँ चला, चला, साहेब आवत हैं, 1 लाख, 2 लाख रुपया देइहैं। अब वह लेहन आधार उधार कारड, हमरे सबके खाता में से रुपया जौन धरे रहे, 16-32 आना, वो गायब होइ गए।